चली देखी, धान वान निरावे लायक होइगा है। देखी मजूर उजूर मिले तो दे दे ठेका। और का बताई, काहे से निरावे लायक होइगा है। चली देखी ठेकेदार जानो बैठे हैं, बैठे हैं। ठेकेदार। आओ, आओ काका, राम राम। राम राम, राम राम। का हाल चाल? हाल बढ़िया है, बताओ। तुहरे लगे आयन है। बताओ। अरे धान निरवावे रहा। निराई जाई। अब ई बताओ, अमानी पर निरइहो कि ठेका पर निरइहो? जस निरवाई लियो, अब 300-400 रुपया बीघा बस चलता है। अमानी? हाँ, 1200 रुपया बीघा बस चलता है ठेका। ठेका? अरे तो तू देख लियो, कुछ रियायत बताई दियो। अरे अब रियायत का हो, महा, जब जानते हो मजूर वजूर जो मिलत ना है जल्दी, कल तो निराई ना जाई। हाँ, वो तो है, लेकिन देख लियो, कुछ गुंजाइश हो तो हम बताई, हाँ। अरे तो 10-50 ना दिहो। नाही, तू सही सही बताओ, मेरी 10-50 के नाही बात थी। जाओ, तू रोज आवा करता, तू 1000 रुपया दे दिहो। 1000 रुपया बीघा? हाँ। तो 7 बीघा है। तो ठीक है। हाँ। तो निराई जाई। तो काल से लगा लगवाऊ? हाँ, लगा लगाई दिए भाई काल से। हाँ। तब तो आवे के ना पड़े हमें? नाही, आवे के ना पड़े। हाँ, तब जाई? हाँ, जाओ, सुनो। हाँ। 5 किलो घुघरी। अच्छा। हाँ। 5 किलो घुघरी। हाँ। और दुई दुई ठौरे समोसा, 20 ठौरे। हाँ। और ठंडा। हाँ। और लड़के निकरी हैं तो एक एक जोड़ी कपड़ा। हाँ। और खाना, पनीर के सब्जी और पुलाव। अच्छा, ई बताऊ, हाँ। चलो, ई सब बताए दिहो, हाँ। मानो ठीक है, अतना जब तुमका दियब तो हम निकरियाब की रहबा। और ई बताऊ, अरे, अब उधरियो छड़ावत हो, इधरियो छड़ावत हो, कहाँ कहाँ अच्छा, ई बताऊ, आस्की खात हो? नहीं, आस्की नहीं खाई थे। बीड़ी पियत हो? बीड़ी नहीं पीते है। दारू पियत हो? नहीं, दारुओ नहीं पीते कोई। तो तोरे कौनो बीमारी है? बीमारी ऐसा नहीं, नहीं। हाँ, हाँ, है तो। तू नशा नहीं करत हो, तोरे कौनो बीमारी जरूर ही। बियाह त्योहार होइगा है? तू मने मजूर हेरे आयो है कि का देखे आयो? बियाह त्योहार होइगा है? करे है कबू जुगाड़? हाँ, जुगाड़ तो है। तू हमार धान निरवाई दो, तुहार हम बियाह करवाई दे पट से। तो ठीक है, तो 1000 रुपया दे दी। सुनो, तू चट से धान निराओ, पट से तुहार जुड़ते जयमाल डवाई और बियाह हुए। तो धनवा निरा जाई। हाँ। समोसा न खवा ले, पनीरिया पुड़िया तैयार करे रहो, घुघरिया 5 किलो चुरवाई दे। नहीं, हम तुहार बियाह करवइबे, रेट तू कम लगाऊ, और चाहे ऐसी, तो तुहार बियाह होई जाए, मान लियो, यही नवरता भैया, मान तो ये काम करो। हाँ? अब भाई बस निरवाऊ क्यों? हाँ। समोसा, बीड़ी, आस्की, तमाकू, दारू सब दिए पड़ता है। हाँ। अब ई सब हम अपने लग से खवइबे। तो तुहार हम बियाहवा ना कराई थे, माल काट जाई हो पट से। नाही तो निरवनिया लागे काका, हम मान लियो ना लियो। निरवनिया हम दिए कहीं रहा है, तो ऐसे नहीं के बनाया खाना, ऐसे नहीं समोसा वमोसा ले लियो, पानी पी लियो, ऐसे तो तू एक काम करियो, हाँ। चार चार समोसा मंगवा दो, 2 लीटर ठंडा मंगवा दी। नहीं, सुनो, वाह, दुल्हन है, ठंडा मंगवाई देबे, अब एक एक ठोरे समोसा ले ले। नाही काका, न मनिहैं मजूरवा, सबेरे लड़के रिसियाई जाते हैं, दोबारा होते ही नहीं है। अच्छा सुनो, चलो 2 लीटर के ठंडा ले देबे और दुई दुई समोसा ले लियो, मतलब देख लियो, तुहार बियाहवा चट से होई जी। चलो ठीक है, देखी तो है, मिलत है लड़के, ना मिलता है, जैसे तैसे बताइबे। चलो, इनका बियाहे के लालच दिहन तो भाई, अब चक्करिया निरुआई धनवा, तो दोबारा देखा जे इनका लइके चली, कौन हम बियाह हुआ बिटिया जेबी में धरिया हन, अब इनके ही है जी। तो जाई अब हम। हाँ, जाओ, चले देखे लड़के खाली है, एडवांस वडवांस तो चाहिए ना? नहीं, हुए अब खेतवा में हमार बात हो जाए, खेतवा देख लियो। हाँ। नाही, अब खाली ना है, अब तू ठेका लियो, देखा नहीं, सबेरे लइके आओ, मान मजूर लगवा के निरुआऊ। जाई भाई। हाँ, जाओ। पैसवा? अरे, हुए खेतवा में बाहर ही जाए हमार तोहार। ई बताओ, कैश ले हम ऑनलाइन कइ देई? लाओ, ऑनलाइन ये डाल दियो, नहीं मानते हो, लेकिन हो जाता है, हमार तोहार खत्म को बाटा है। नहीं, कुछ पैसवा लिहा रहा, ठीक रहे। 7000 भाई, 7 बीघा का है। हाँ। तो 5000 दे दे, 2000 काल दे दे भाई। ठीक है, फिर और का। हाँ। ठीक है। देखो, मैसेज जो हुई। हाँ, आइगा मैसेज। आइगा। 5000 का जब तू सबेरे लेके आयो। ठीक, ठीक है, तू ठंडा समोसा मंगवाए रहे हो। तू दिक्कत ना लिहो, तुहार बियाह हम ही तो तू नौना ही ना लिहो, अब कहो, अब नहीं, नहीं, भाई, जाए, हम चले, यार दे, और ठीक है, तो जाए। लड़के सब कट गए। मिल गया है, दिहन बियाह के लालच, तो सबेरे अइबे गए हैं, 5000 रुपया उड़ाए दिहन है। 8 बीघा नौ धान नहीं रोएबे, तो इनका 7000 देन देब, का हुई? चली देखी, खुर्चन होए, ढकेलू खाली, झुलन खाली है, नहीं खाली है। अरे, वाह ठेकेदार, आओ ठेकेदार, बैठो, का हाल है? का हो खुर्चन ढकेलू? कमाई वमाई अब के नाहीं करे है? हंसियटो नाम है न कहे। अरे, हम नमो भूल जाते, उते ही नाहीं हो। तब मने कौने काम में चला आया, हवरिया दर्शन दइ देउ, तू तो गुलरी फूल होइ गयो रहा माने। मने कमाए तुहै सबका 4 दिन का सीजन रहत है। और गायब रहत हो, एक पैसा पाए जाइ हो तो पहुँच जाइ हो बाजार। अरे तब हमार दुइ जन के कमाई रहा है, बिना वाकई कमाई ना हो। चार पैसा बचावे के ना सोचे दुइ जने। हाँ, हाँ, यही कमाए का करी? यही बचाए के उज्जर होइ गया, हम दुइ जने बचाए के उज्जर होइ जावा जी। अब 4 दिन का सीजन है ना, कई मंजिला घर बनवा वाह, कई महल खड़ा कइले हो पैसा बचाए के। ठेकेदरिया में दलाली कइ के जौन पावत है, वो है तब। तो कमावा बताओ। बा, खाली लौंडिया बाजी फूंक दी बा। कुल फूंक देन। ई बताओ। कहूँ नाच होए तो 10-10 के टुट्टा लइके पहुँची हैं, उड़ई हैं भैया। ई बताओ, कलिया खाली हो? हाँ, खाली, हम रोजे खाली बैठा हन। तो एक जगह बड़ा चक मिला है। अमानी पर ठेका में हन है। ठेका ले लिया है। ठेका ले लो, कई बीघा है? है तो 7 बीघा है। तब हम दोनों जने 7 दिन, 21 दिन लागे निरावत का। 21 दिन लागे। हाँ। 1500 रुपया दिहाड़ी। और 1500 रुपया दिन का दिहाड़ी लेबै, और झूर झार 2000, और 1500 देबो तो ठंडा, बीड़ी, तमाकू, आसकी, चाट, समोसा। सुनो, सुनो, सुनो। अब बताओ, जौन लिए खोए तो। हम भाई, रात 1500 पर नहीं है, अपन एक ही है तो। आपन नहीं, आपन में जो दूसरे पे 1500 800 रुपया उनसे बताए देना, 800 रुपया बीघा मिले, 800 रुपया बीघा मिले, ठंडा मिले, तीन तीन समोसा दे है। तीन समोसा का होता है? पाँच समोसा। पनीर पूरी बनवावे के है ना। आउ तो खाए रहा, घर एको दिन खाए हो? ई हम यहाँ कमाए के खाई ना, ये का करी तो? बाजारी में जाओ, उड़ा दियो, रंडबाजी कह दियो बस। इनका बताओ, जौन जौन चीज चाही, तब 800 में माना जे वाका दिया है तब। हाँ, तो वहाँ निराय का आयो, तो आज जुगाड़ हम कह दियो भाई। वहाँ वो सब न मांगे, उनसे कहने बहुत ठीक ठाक बीड़ी हम ना पीबे। सुनो। हम बीड़ी पीबे ना। वहाँ कुछ नहीं मिले। सिगरेट पीबे। वही जुगाड़ी लाल काका सुनो, तो सबके करवाई दे हैं बियाह। रहाई दियो, बियाह के चक्कर में ना पड़े, इनका पड़ाई दियो तो ये बियाह के फिर मार डरी है, वो फिर मार डरी है, पैसा ले, हम बियाह कर लेबै। तो हमें खाली पैसा दियो। सुनी हो? हाँ, हमें मेहरारू ना चाहिए। उनके करा दीन, उनके करा दीन। हमें मेहरारू ना चाहिए, हमें ये बियाह के चक्कर में लग जाए, कुल रुपया बना धाई ले। हाँ। भाई, भाई, हम एडवांस ले आने तो रुपया टेंशन ना लियो। नाही, हमारे दू जन का बियाह नहीं करी, दिहाड़ी दियो पूरा, जौन खाए पीते वका दियो। बताओ इनसे। 1500 बताई थे, तो जौन तू बतावा तो चलो मान लियो, आपन वाली का ये मान लियो, हाँ, तो 800 ले लियो। या पैसा सब एडवांस ले ली था, मैं वहाँ से 1600 रुपया भी रहा दियो। 800 न दे पइबे, 700 रुपया 2 बीघा तो नहीं कर, 300 रुपया दिहाड़ी चलता है, कहूँ ज्यादा नहीं चलता है। 300 सीजन में यहाँ 1600 पर ना आई, दोनों जने 2-2 हजार लेन है। वाह, वाह, ये लड़के, लड़के बिटिया सब पीछे लाठिया ले काका तब लड़कियन के काहे ना ले आयो, हमरे दोनों जन के गर्जिया लागे। अब तो दू जने शुरू से रहे हो, धान लगवाए हो, करे हो, ये के पाए आए ना तो 800 से 1 रुपया कम ना। धान दिया का तो बताती है, ये पावल मुंह फाड़ा है धान से। 800 इनके, 800 में 1600 रुपया बीघा। 1600 ना, दुई जन के मिला के 700 रुपया बीघा दिया। नहीं, भाई, तो 800 बता दे, 700 बता। अरे, तो 50 रुपया हम न लिया भाई। हाँ, तू वैसे बताओ तो। ज्यादा ले लिया, लिया था। ज्यादा लिया था, अभी तक अपने मोबाइल बताए नहीं 800। चलो ठीक है, 800 दीते हैं, मेरे आ जाए। ठीक है, ठीक। चिरई कोरमा काका खेत निरावे का है। ठीक है। अच्छा, ठीक है। उनके खेत में लंठाई ना करियो, ना लठबाज काका है। अरे लंठाई हम करे थे, मैंने कितना, कितना खेत निराया है, अरे, और जौन जौन सामान बताए नहीं, का बताओ थे, बताओ। अरे यार, सिगरेट पिगरेट चाहिए हो। वो सब कुछ ना मिले हुआ, हमसे आप संजय के हम 50-50 रुपया ले लियो, जाओ अपन लगाए आए हो। ई का बात? 50 में कुछ ना मिले, कुल आइटम चाही, खाना वाना सब मिले चाही। खाना तो है, 2 लीटर ठंडा कइ दियन है। हाँ, पाँच समोसा। तीन तीन समोसा। और फिर वहू में यहाँ तो काटे दिया तो सब चीजें तो कमावा ही चाहत, हम जानी थे काका दीन हो ये पाँच समोसा। जाए पूछ लियो, हम नहीं, हम जाबो न करबे खेते, हम जाए खाए लिखे। तू बताया ना भैया। हम मैं जाए खाए लिखे बताए नहीं, पाँच समोसा बताए तो आज से ठेकेदारी तोहार पुरखा ठेकेदारी कराए। खेतवा हम जाए, पहुँच तो जाबे, तो पाँचों पाँच समोसा लेबे। बात पर ना, तीन तीन समोसा मिले, वो कहीं नहीं, समोसा महंगा है, 15 रुपए समोसा कहीं नहीं होगा। समोसा उनका देखे, तुम्हारे देखे। अरे तो वो उन्हों तो कुछ करे के चाही। ठेका तो लिया हुआ है भाई, हाँ। हमें लागत है ककरौना इनके बियाह करावे के लिए, तो उनके पछिए ज्यादा लेत हैं। पाँच समोसा नीचे बाहर न हुए, इनके बाप ठेकेदारी के, इनके घर भर ठेकेदार हैं। ठीक है, सुबह चले जाओ, हम जाए थे थोड़े। पाँच समोसा, 2 लीटर ठंडा चाहिए। ठीक है, हम काका ले पनीर लाके बता दे, पहुँच जाओ सुबह। चलो, जो मन के जौने ले दो, और काम से। तीन समोसा, 2 लीटर ठंडा। जाओ। पनीर और पूरी बनवाई दे, कहीं हम बनवाई दे। हाँ, आइटम रहा चाहिए, जाओ। हाँ, पूरी पनीर और सलाद वलाद बढ़िया, यह खीरा लाग, यह मोट मोट। ठीक है, ठीक, जाओ, ठीक, जाओ। ठीक। ठीक है, पहुँच जाओ सुबेरे, फोन ना आवे चाहे काका। ठीक है, ठीक। तो समोसा वमोसा ना खवाइए, ठंडवा ना दे। चलो, बीघा पीछे दूसरे बच्चा। चली से हम बहिरे घूम टहर के अइबे। कई दिन का मेला ना, एक महीने सावन उलाग है। चली मेला घूम आए, एक दूजे ने रही है, संझा ले आई जा।